बिट्टी कहाँ बाटे? बिट्टी? ए बिट्टी! ए, सारे हम ना होई। पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले। अरे भैया। छोड़ सारे। पिया मन उबियाइगा आलुइया से, पिया मन उबियाइगा आलुइया से। जाता बजरिया से कटहर लियावता, जाता बजरिया से कटहर लियावता। पिया ओके छोलावता ससुइया से, पिया ओके कटावता ससुइया से। हमार जवन बुढ़िया बाटे, जवन सास रानी बाटिन न, दिन भर हमही के अढ़ाए रही, एक्कौ काम अपना न करही। हे पियाज निराई दे, ओका भर दे, खाद डाई दे। आज न कुल पियाज चलते खनि डाउब, सुखाई जाए न, तब खूब बैठे बैठे पियाज चपही खाना के संगे। सलाद चाही, माई के खटिए बैठी रही, पतहू सलाद दे दे। आज कुल खनि डाउब। ए काकी, काकी हो। हम पियाज खनत है, बोल जिन। पियाज खनत हो बहिने, अबे ई तो खने लायक नाहीं भई बे। हाँ? अबे ई खने लायक नाहीं बे, पागल हउ का, सनकी हउ? अरे एक आज हम कुल आज खन देब ना, पूरा झंझट खतम हो जाए। बोलता ही कथे। अरे अबे ई परे जब बाढ़ जाए तब खनू, झुराई जाए। ए काकी रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। बोल, बोल। हम तोरे लगे आई है ना नेवता लइके, ठीक है? नेवता लइके? हाँ। केथा के नेवता? बैठ जा, बैठ जा। हाँ। जानत हू? हाँ, हाँ। आज हमरे भैंसा के ना सुहाग रात है। का हुआ है? सुहाग रात। केथा के? हमरे भैंसवा के। ए भगवान, पागल हो गल है का? पागल ना हो, जो हमार भैंसा ना आइबे, कुल्लुआ, ओकर बियाह हमरे बाबू के है ना, एक भैंसी से। हाँ। तो आज ओकर सुहाग रात है, हमरे यहाँ डीजे बाजे, सोहर होए, नाच होए, ऑर्केस्ट्रा होए, मिठाई बटे, बढ़िया से आऊ, खाऊ पी और ऐश करू, मौज मारू। हाँ, तोर बाप तोर बियाह ही न करत बाटई, ने? बियाह कइ दिया तो लड़किया नाहीं होत बाटेन, अब भैंसिन के सुहाग रात मनवावई। अरे, तो हम कहत है भैंसी के सुहाग रात न होए? अरे, मनई सुने है, भैंसी गोरू के ना सुने, आज जिंदगी में पहली बार सुने थे तोरे भैंस के सुहाग रात होए। अरे, भैंसा 2 करोड़ के भैंसा है, 2 करोड़ के भैंसा। उ ना, ई कोयर ना खात, घास भूसा, काजू बादाम खात है और नीचे ना सोवत, उ बेडे पे सोवत है, बेडे पे, ठीक बा। अबे ओकर लखनऊ में बोली लाग रही 5 करोड़ के, लेकिन हमरे बाबू ओका बेचन नाई। ई बताओ, हाँ। ओका सुहाग रतिये मनावे बदे तोर बाबू नया बेड लइके आई हैं? अरे सारी व्यवस्था के हैं बाबू हमरे, बस तोका से आए के पूरी व्यवस्था देखे के है, खाए पी के आवे के है। चल ठीक बाटे, आई। ठीक है ना? हाँ। और कोनो दिक्कत? और कोनो दिक्कत नाई बाटे। और टाइम से आ जाओ, सुहाग रात मतलब ई नाई है कि रात में मने, सुहाग रात दिन में मने, अब भाई आधा घंटा बाद मने। का रे, सबके सामने मनइही का? अरे भैया, ओकर जौन है कार्यक्रम होए, कुल सब सामने होए। अच्छा। सुहाग रात जौन है ना, अंदर मने, अंदर। अच्छा, अच्छा, चल। हाँ। ठीक बा, आ जा भाई। जाई? हाँ, जा। और पियाज जिन खना, ठीक बा? ठीक बा। हाफ माइंड पागल जौन है काकी। ठीक बाटई। अब जाई? हाँ, जाए। हाँ, और सुन लो हमार बात, पैसा वैसा लेके आओ, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक बाटे, लेते आउब। अब जाई? हाँ। चला ठीक बा, राम राम की। हाँ, हाँ, राम राम की। जय राम जी की, पूड़ी खा देसी घी की। हाँ, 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 ठीक बा। चली तब जाई? हाँ, जो। जात ही। का अब देखत है? तोहनी के लखत है, जौन पियजुओ खनत हऊ, हम तोहरे ससुइया से बताई देब, तोहरे घरा, हाँ। नहीं, नहीं भैया, बताया जिन। बताया जिन, आई हो निरावे त अच्छे से निरावा, खनत हऊ झुरा न जाए। अच्छा ठीक बा, हम तोप देत ही। हम बताई देब तोहरे घरे। नहीं, नहीं, बताया जिन भैया, नहीं देना, हमका घरे में से निकाल देही हमार बूढ़ा। हाँ, तो हमरे घरे टाइम से आई जाऊ। हाँ, आई जाओ, पैसा लेते आओ। हाँ। हाँ, मिठाई तो कब दे अलगे से लेके आओ। हाँ, ठीक है। हाँ, ठीक बा, बताया जिन। जाई तब? हाँ, हाँ, जा। हाँ, जा। पागल अंडू नहीं तो बताई देइहैं, बताई देइहैं तो काउ करिहैं, जब झुराइन जाए तो चाप के अघाई न जइहीं। खाना पीना बनाई फुर्सत हो तो बूढ़ा बैठाई दे बन्हना बनावे बरे, अपना दुपहरिया आराम करे, हम चली बन्हना बनाई। ए, का हुआ है? नमस्ते। हाँ, नमस्ते। तोहार नेवता हमरे यहाँ आज आऊ ना, फ्री में खाई चली आऊ। तोरे बाबू के तेरही बा का? पगलेट हऊ का, तेरही ना हो, खुशी वाला माहौल है, ठीक बा? अच्छा, मतलब तोरे लड़किया भवा? हमरे लड़किया ना भवा। तब क्या करे? जवन हमार बाबू भैंसवा ना जिया हन बड़का, हाँ। 2 करोड़ वाला। हाँ, हाँ। आज ओकर सुहाग रात है। सुहाग रात पे कौन नेवता होते भैया? अरे भाई, तू सब आ जाना, पूड़ी, पकवान, मिठाई, ऑर्केस्ट्रा, डांस, सारी व्यवस्था बा, खाए पी के मौज मार के चली आओ अपने घरे। मौज मारे के बाद हमहू सब खिड़किए झाँक लेब ना, सुहाग रात कैसे होत है। नाही तो भैंसा के सुहाग रात है, ओका भैंसा भैंसा लोग देखी, तू ना देखबू, ठीक बा? तू सब सिर्फ खाबू पीबू। चलो ठीक है, उसे कै बजे से है? अब भाई आधा घंटा बाद कार्यक्रम शुरू हो जाए, हमारे नेवता दे सबके गाँव बाटे, मेरे बाबू कहेन ना, जा सबके नेवता दे आवा, ठीक बा? एक बात और पूछे चाहत है। हाँ। एक घर से एक जने है, पूरा घर भे? हम कहत ही एक घरे के ना, पूरा पूरा गाँव ही आवा, ठीक बा? घरे के छोड़ा। चला ठीक है, तो चूल्हा आज हमरे सखिया ना जरे, हाँ? चूल्हा का जलाबू, चूल्हा जलाबू जिन करा, ठीक बा? खाना पानी जिन बनवा, तोहार ए टू जेड व्यवस्था हमरे यहाँ, ठीक बा? नाश्ता, खाना, पानी, ओकरे बाद फिर अपने घरे ले जाऊ। अच्छा, चला ठीक बाटे, तब ऐसे बढ़िया व्यवस्था कहाँ मिल पाए? हाँ, और कौनो दिक्कत? नाहीं, नाहीं, कोनो दिक्कत नाहीं ना, हम सब टाइम से आई जाब खाए, ओकरे बाद तू परेशान जिन होया रह। और जवन आइटम खाबू ना, सारा आइटम बना है, शाकाहारी, मांसाहारी, आइसक्रीम, सब क्रीम बना है। छी, छी, तब तोरे हियाँ हम ना आउब भैया। कैसे ना, अलग अलग व्यवस्था है ना, दूर दूर। काहे, तोरे हियाँ भैंसा बरधा कुल बने। नहीं भैया, अलग व्यवस्था है, जानत हू? अच्छा, तू मतलब शाकाहारी हू? हाँ। हाँ, तोहार व्यवस्था अलग रहे, दूर दूर। शाकाहारी में का होई, मुर्गा उर्गा आवत ना? अरे राम राम, पगला, यहाँ का पौरा? शाकाहारी में दाल, चावल, सब्जी, रोटी, पनीर, पकौड़ी, पुलाव, ई कुल रहत है। हम तो सोचे शाकाहारी में मुर्गा, बकरा ही सब आवत है। जब तोहरे नेवता दे सहूर ना, त का ओकरे मुँह उठाई चला नेवता दे? नहीं, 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 भौजी, तू जरूर आऊ, सारी व्यवस्था है, ठीक बा? अरे तू का ओकरे नेवता देता, अपने माई के भेजे होते। अरे माई बाबू हमरे कार्यक्रम में जुटाए हुए, थोरक भीड़ ना है हमरे यहाँ, आज 2000 मनई खइहैं। 2000? तो? तब तो ऑर्केस्ट्रा होए। अठगवाँ नेवता है, अठगवाँ, आठ गाँव चारों ओर नेवता दे, ऑर्केस्ट्रा, डीजे, गाजा बाजा, सारी व्यवस्था है। अच्छा, चला ठीक है, हम सब टाइम से पहुँच जाब। हाँ, टाइम से आ जाओ, बार बार नेवता ना दे जाओ, हम जाते बे और गाँव में, हाँ। ठीक बा, जा, जा, जा। जाई? अरे जा भैया, और का करबा? ना जा तू, थाला ला बन्हनो बनवाई दे अब हमार। बन्हना ना बनवाओ, हम जाते, ठीक बा? ठीक बा, जा। मुँह फग न देते का कुकुरऊ, आवा छिनराहू, लकड़ाहू, चोराऊ ना आय तो हड़ियाहू। आइ मुँह पादा तहां नेवता दे आई बाटेन, पगलू। कुछ भी होई नेवता त खाए जाबे करब, जहाँ मिले नेवता ना छोड़े ना, दबाई के खाए चाही दबाई के। बिट्टी कहाँ बाटे? बहुत तेज मारत है तै। बिट्टी। पकड़ ले, अब की जाए तोहका बहुत तेज मारत है, तेज जाए पकड़े पाए बस। बिट्टी कहाँ बाटे? बिट्टी। ए बिट्टी। ए, सारे हम ना होई। पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले। अरे, भैया। छोड़ सारे। हाँ, हम इधर रही। ससुर, हम नेवता लेके आई, ठीक बा? पकड़ ले, पकड़ ले। भैया दा नेवता? नेवता लेके आई वाला नेवता ना हो, शादी वाला, ठीक बा? अच्छा। हाँ, हमरे यहाँ ना आज तोहर से के खाए पिए के नेवता है और ऑर्केस्ट्रा देखे के, ठीक है? चला ठीक बा भैया, चला, चलते ही तोर से थोड़ा। अब अबहीं ना आए, आधा घंटा बाद आऊ, पूरा हुआँ स्टेज लग गवा, कार्यक्रम सेट हो गवा। आज हमरे ना जौन भैंसवा ना हमरे बाबूजी आए हैं ना, हाँ। ओकर सुहाग रात है। हाँ? हाँ, भैंसा के सुहाग रात। पहली बार हम तो सुनत ही यार। हाँ, तो पहली बार हमसे कामे करी थे, जवन काम करी थे हमसे सबसे अलग करी थे, वैसन काम पूरे गाँव केहू नाहीं करत, ठीक बा? चलो ठीक बा भैया, के का कोई हम तो पहुँचब जरूर। हाँ, भैंसा के सुहाग रात। मतलब बा। अरे टेंशन जिन ला, मुझे जानता काऊ काऊ बनवाए? हाँ। कुकुर कटवाए, भैंसा कटवाए, बकरा कटवाए, लिलगाय कटवाए, खाए के एकदम ना पेटवा वेटवा फुल कैली है। ठीक बा, ठीक है। हाँ, कुकुर खा था ना? ना, कुकुर ना खाए। तब बकरा? हाँ, हाँ। भैंसा? अरे भैया, तै खुदे कुकुर है, कुकुर खाए सकत है तै। ए, रुक जा। शाकाहारी खाबा ना? हाँ। शाकाहारी, मांसाहारी, दारूहारी, हाँ। सारी व्यवस्था। शाकाहारी मतलब जो है ना साग सब्जी बा, दारू बा, मुर्गा बा, मछरी बा, ओकरे बाद दारू बा का दारू? हाँ, हाँ, सारी व्यवस्था है। ठीक बा, ठीक है। हाँ, ओकरा लड़की, चार लड़कियाँ हैं ना ऑर्केस्ट्रा वाली, हाँ। खूब नची, ओकरा लगे, चाहे चपक के नाचा, चाहे उठ, चाहे बैठ के खूब देखा, एंजॉय ला, मौज मारा। ऐसे चपक के? सारे हमरे ना आए, हुआँ लड़की के चपके, ठीक बा? ठीक बा, ठीक है। हाँ, हुआँ लड़की के व्यवस्था कर दे, ठीक बा दुनिया ने? हाँ। टाइम से आ जा। हाँ, ठीक है, ठीक बा, ठीक हमसे है। टाइम से आ जा। अब जाई? हाँ। हाँ, जा। हाँ, अगर ना हो जाबा ना, हाँ। जितना हुआँ हमार नुकसान होए, हाँ। तो उसी सब से भरवाऊब। एक काम करा, अब्बे चला। अब्बे ना आए, हाँ। आधा घंटा बाद। आधा घंटा बाद? हाँ। ठीक बाटे, हमन दू जना के पूरा घरे के। पूरा गाँव ले आए के आवा, पूरा गाँव। आंडू पांडू समझे हू, हुआँ ना 5000 मनई खाए व्यवस्था के है। पूरा गाँव अपने एक आध लाख मनई होई। हाँ, हाँ, ठीक है, सबके ले आए के आ जाओ, ठीक बा? ठीक बा भैया, जा हमसे आ जाओ। लेकिन एक चोरवा के जिन ले आए के आओ, एकर शकल देखे हमरे गुस्सा लागत है। अरे ना दे गाड़ू, तोहार नेवता जाए ऊपर पर, अगर हमार भाई न जहाँ जाए, हुआँ हम ना उबई। तू ना जाबू, तोहार भाई ना जाए? ना। एक काम करे, तू जिन आऊ, तू आया हो। ठीक बा, ठीक है। हाँ। अरे नदिया गाड़े, तै हमार नेवता छीन ले, तै हमार नेवता खा ले। बिट्टी, तै रो बस। हमका नेवता ना दे दे। का भाई? नेवता इहुक देना है, रोई। अच्छा, ठीक, ठीक बा, रोवा जिन, रोवा जिन। तू सब ना दुनो जने आ जा। ठीक बा, जा। ठीक बा, हम जाइए अब? हाँ। हम जाते हैं। हाँ, जा। हाँ। भाई, चल, शुरू हो जाए। हाँ, चला। भैया, कहाँ बाटे? आओ पकड़, आओ पकड़, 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 सोझे, सोझे। भैया। बिट्टी कहाँ बाटे, लग गवा हमरे। भैया रे। बिट्टी, ए बिट्टी। बहिनी, अपना सबके बोलाए लेना, बन के दुआर केउ देखातइ ना बाटइ। नाही, भाटा उटा काटा बाटे, सब्जी उब्जी बना बाटे, बढ़िया तैयारी करवाए बाटे। एह, लागत है बहिनी ना कुल किराने भाटा के सब्जी बनवा, देखत हो कुल किरान बा बैगन। किरान बा तबे तो फेंके हैं, हैं? तो मतलब अपने सबके किरौना खियइहीं? नाही, मने छलकल के बनाए होई, जौन खराब बा तौन बहाए हैं, हैं। लावा, कहाँ बाटे? खाना लेके आवा। तू सब नेवते महू का? अरे, हमका सब नेवता पर्सनली देन, समझू? पर्सनली जैसे उनकर मेहरारू हो तू। मेहरारू नाही हो, उल्टा ज्यादा जिन ऐसे बोला। बोलते हमका सब नेवता पर्सनली देन, समझू? का हमका संग नेवता नाही देहे हैं? सबसे पहले नेवता हमका देहे होइहैं। अरे, सबसे पहले नेवता हम्मे मिला। हटबा, इहो नेवता खाई अबे का सार? अरे, उहुक बुलाए होइहैं ना। कहाँ गया बुढ़ऊ अगुआ हो? अरे, केहू बाटे भैया, जब नेवता दई दिहा, खियावे के ना रहत, का करे बोलाया हा? अच्छा बतावा, के हाथ को तुसे हमार दुअरवा का करे छेके बा तू, हाँ? अरे, अरे, ये इसका इस बतियात हा काका। अरे, दूसरे दुआरे जा, हमरे ये कुछ न मिले, चला निकरा, जा निकरा। बस कुछ ना मिले, तोहार बेटवा नेवता सहेज के आए बाटे ना, और कहत हा कुछ ना मिले। केथा के नेवता, केकर बेटवा, हाँ? अरे, तोहरे बेटवा कहन कि जो ना भैंसा के सुहाग रात बाटे। अरे तोहार बुद्धि भ्रष्ट होई का? केहू के भैंसा के सुहाग रात मनात है, ओकर नेवता केहू देत है? अरे हम का जानी, जब गरहन सहेजन हम सब ने जो ना घर में ना चूल्हा आगी ना जरा। कहो काका। हाँ। धोतिये में हग दीन है का? अरे वो भैंसवा हगे रहा ना, छट्टा आई रही पे। अच्छा। हाँ। सुने है कि तोहरे भैंसवा के सुहाग रात है, ओका बदे त कई लाख के बेड मंगाए है, गद्दा मंगाए है, और बढ़िया से भैंस मंगाए है। अरे ऑर्केस्ट्रा आए बाटे ना, छठ लड़की आई है। सुन पहिले, तहार बेटवा गा बहुत प्यार से कहे, कहे चली आऊ जरूर, का कि बहुत आइटम बने, कुल खाऊ, कुल स्वाद लेहू। हम जान ला ना, घड़ी देखत रहे कि जवन है रच्चो लेट ना होई पावे, हमारी दौड़ते ही आवत हम रही। अपने घरे खाना नाहीं बनाए ही। हमार बेटवा देस तो है नहीं होता। तब का, हम ना खेते में रहे, पियाज निरावत रहे, बहुत प्यार से कहि के आए तोहार बेटवा। तू पागल है, हमार बेटवा पागल है। आई गयो हमरे इहाँ, स्वाद पाई गयो, अब जा घरे। हमरे इहाँ कौनो प्रोग्राम ना होए। अरे काका, यस के हम सब चली जावे बड़का, ये बतावे, हम सब अपने घरे चूल्हा आगी ना जराए बाटी, तो इहाँ खाए बेर कहाँ चली जाबे? अरे दुलहिन, हमार बेटवा पगलेट है सार, उ मजाक करत होए। अरे कुछ भी होए, मजाक करे या रियल बोले, तो का मने खियावे परबे करे, काहे कि हमसे चूल्हा में आगी नाहीं बरा बाटे। ना, पैसे दे दे, हमसे आपन खाई ले। अरे सारे पैसे लेबा, मैं एक पड़ाका मार मुँह दे देबा। अच्छा, गाँव भौजाई तो बताओ, सही कहते हैं कि नहीं कहते हैं? वो तो बात मानी है भाई, तू अपने बेटवा को बुलावा ना। अब बेटवा हमार नाई बा, देखा दुलहिन, कोनो जबरदस्ती ना होते, केहू खिए आई बाटू तू खाई। अरे चढ़ के खा भाई हम सब। सुन, झगड़ा जिन कर। हे बुढ़ऊ हो, हाँ। तहार बेटवा बोलाए रहा, कहे नाच होए, गाना होए। अब पहिले तू नाच के दिखाई दे। हाँ, थोड़ा सा, थोड़ा सा। लजा मत। अरे राम हो, हम तोसी से सुबियवाई की बट्टी। नचाई ले, खाई के कमरिया करे लप लप लाली। अरे पोप लागे। लजा जिन, हमसे आपस के मनई लजा जिन। का भितरिया में घुसी जाता बहरवा उते ना का? अरे दुलहिन, तुसे के समझत नाहीं बाटू। एक त हमार बेटवा पगलेट सार, ऊपर से तू से पगलेट। हमरे बेटवा के मजाक करे के आदत है, हमरे ही कौनो नेवता हकारी न होई। हे काका हे, अगर एक जने से मजाक करे तब त मानी है, पूरा सब जने से मजाक कइले है बाटे। बताओ, केहू घरे चूल्हा आगी ना जरी बे। ओका बरधवा के हम सारे कैसे समझाई, जब नाई तब कौनो न कौनो सार कांड करे रहत है। कहाँ बा, बोलावा अपने बेटवा के। अरे का ओका हम सारे पकड़ के बैठे बाटी, कतौ सार घूमत होए। हमका संग नेवता देके अपना घूमत है। हाँ, एक काम कर जा, सब जने जा, जा अपने अपने घरे, जानत हू, जा, जा। अरे ऐसे ना चल जाए भौजी, इनकरे घरे से खाए पी के पूरा चल जाए। अरे त हम कौनो धर्मशाला खोले बाटी जौन सबके हम चपाउब? ए, ते बैगनो गनो का करे कटवाए बाटे? ई सब्जी बनोए भी और का? अरे त खियावा ना, हम कसे खाए में तो आई यही। हमार पूरा भैंसे खाए डरे सब्जी और बनाए रहे। हाँ? हाँ। अरे ये देखा काका, हमसे फालतू मनई ना होई समझा, हमसे गाँव के मनई, अड़ोस पड़ोस के मनई, तू का समझे हा? अब फालतू ना हो तू तो आई जा तू हमरे ही नेवता खाए, तू फालतू ना हो। काका फालतू केउ ना समझा, सबके अपने अपने घरे काम धाम बा। बात इतना ही है कि नेवता दे रहे न, एकरे वजह से आवे के पड़ा। अबहीं ना आई होई त यो रहन मिलत कि आऊ ना आए, हमरे हियाँ तनी घमंडिन होई गयो। अच्छा बतावा, हमार बेटवा नेवता देस तो काऊ काऊ कहे सा? काऊ काऊ कहेस, कहेस नेवता देस, कहेस सुहाग रात होए, ओकरे बाद में कइयो आइटम मांसाहारी, शाकाहारी, दकाऊ, चाउमीन, चाट, इज्जा पिज्जा, और ओकरे बाद में ऑर्केस्ट्रा कुल होए। हाँ। अच्छा बतावा, केहू हियाँ कबहूँ भैंस के सुहाग रात मनाई की बाटे? हम पहली बार सुने, हम तनी अचंभव लगा, लेकिन कहे हमरे बबुओ शामिल हैं। रेत के दिमाग लगाए हो तू, अगर हमरे ई कौनो प्रोग्राम होत ना, बड़का बड़का टेंट लगवाए होई। अरे काका, पहले हमरे बती सुना, चाहे जब तक सुहाग रात हो, चाहे तहार हो, चाहे कुकुर हो, चाहे बिराली हो, लेकिन हमका सिर्फ खाए मतलब बा। हाँ। खाए के मतलब बाटे? हाँ। ते एक काम करा, ई भाटा गिरे बाटे, उठा उठा के खाई ले जा, जा। अच्छा, ए, सुना, सुना, हाँ। खाना वाना खियउबे ना? कुछ नहीं खियउ। एक काम करा, जौन सुहाग रतिया मनाए ना, ओकर लइयो मिठाई खियाई दे हमरे। हाँ। मिठाई? हाँ। अरे, तोहका से कैसे समझाई? अरे, सब बात छोड़ा काका, हमार बात। सौ बात के एक बात। तू भैंसा लिया, हम सब बेच के पैसा ले लिए, अपने हियाँ मंगा ले, खाई ले। ए, भैंसिया बागी मारी, जा छोड़ ला, जा, जा। चला हो, चला, चला। चाहो जे छोड़े ना, हमार भैंसो बहुत मारत है। हाँ? एक ही सिंग ही ना, उल्टाई के एतड़ी एतड़ी फाड़ डाली। आओ हे भैया। हम तो ना जाब बहिनी छोरे ओरे। तो मौसा जाती घरे। कहाँ जात बाटू, खाए जात जा। और सुना, अपने बेटवा के समझाई, अगर आए ना आज के बाद ना तो मार के उनकर गाल लाल कर देबै। सुन ले, अगर तोरे हियाँ जाए तो ओकर ना गोड़ ओड़ तोड़ दिहू। गोड़ तोड़ नहीं, पहिन नहीं चड्ढी, ऐसे पकड़ नहीं, आई जही नेवता देवे, ऐसे ऐसे करत की। का बताई, ऐसी सरवा पगला से हम उबियाइ ग बाटी। जब मन कहे तब कदू नेवता दे दे, हमेशा सार मजाक करे रहे। का रे सारे, यहाँ एक ओलरा बाटे, कौनी काहे रहे, हाँ? का बाबू? तैं ई बताओ, कहाँ घूमत रहे रे? बाबू, हमरे दोस्त के भैंसा का सुहाग रात रही, ओकरे सुहाग रात में गए, काम वाम करे रहे, थके रहे, वो एक सोवत है। जब सारे तोरे दोस्त के भैंसे के सुहाग रात रही, का करी, ई अपने ही सबको बुलाए रहे? हम केका बुला रहे, हम केहू बुला रहे, अपने मन से आए रहे हैं। अपने मन से सारे आए रहन, गाँव के कुल मेहरारू बिटिनी आए रहन, कहिन कि काका तोरे ही तका नेवता है, तहार बेटो नेवता दे के आई बाटे। बाबू, हम तोहार कसम खा के कहते, हम केहू को ना बुलाए रहे। तैं सारे हमार कसम जिन खा, नहीं हम मर जाबे, तैं सारे झूठ रहा है। कसम से बाबू, कसम, जेकर कसम खा तू तेकर कसम खा ले, भगवान कसम, आपन कसम, माई मर गई उनकर कसम, और तोहार कसम, हम कहूँ ना बुलाए रहे। तब उन्हन बिना नेवता के आए रहिन? बिना नेवता के ना आए राजू, उन्हन कतौ और जाए के रहा, तो उन्हन गलती से आए गए हैं। गलती से आए गए ने, कहिन कि तहार बेटवा आई है, सबके नेवता दे के बाटे। बाबू जानते हैं, हमरे दोस्त के भैंसा के सुहाग रात रही, बढ़िया से वहाँ आइटम खाए, ऑर्केस्ट्रा के डांस देखे, लड़की के साथे नाचे है, फिर ओकर बाद ना कुल काम उम करे, थके रहे, हमका चलिए आराम कर ले। लड़की के साथे नाचा है? हाँ। तोहरे पगलाई सारे ना हम एकदम परेशान होइ गए ही। अरे तो का लड़के के साथे नाची? अरे लड़के के साथे जिन नाचा, लेकिन बिना फालतू के नेवता जिन बांटा करा केहू के। अरे हम नेवता ना दे रहे राजू, समझता है ये ना है। तब बिना बुलाए उन्हन चली आ रही। कमर रह जाओ, बुला के लाओ जा। चली? हाँ जा, बुला के लाओ, बात कराओ हमका। जाए अपन हम बेइज्जती कराओ मैं। बेइज्जती कराओ जाए, ऐसे क्यों आ जाए? भांग खाए बका क्यों? हाँ भांग खाए, नशा बा, तोहरे नशा में सारे सब आवत हैं। उन्हन झूठ बोलते हैं, तू झूठ बोलते हो, ऐसे क्यों ना आए? अच्छा बताओ, भैंसवा के कोयर पानी दे के आई? भैंसवा कोयर पानी तू खियावा, बेच पैसा तू लेबा। अब तू का ले सारे, तू पैसा नहीं लेता है? अरे तो भाई, हम कहत रहे बाबू का सस्ता महंगा बेच दे, कुछ काम हो जाए। कहे नहीं, हम एकर 2 करोड़ लेब, 2 करोड़ लेब। गए मेला मुआ लखनऊ वाले, बेचा नहीं ओकर। बेचे गया रहे सारे, 1 करोड़ 40 लाख दाम लाग रहा। हाँ, तो कहे 1 करोड़ में बेच दे रहा, कुछ पैसा मिल जात। सारे ओसी ज्यादा ओका अंडा खिया दिन बाटी। अंडा खिया दे, ओकर अंडा तू खा लेता नहीं। अरे सारे, कैसे पगलटे वाली बात करता है रे तैं? अंडा खिया दे, अंडा अपन तेल सेल पियावा खियावा और सार देत कुछ नहीं। तू सारे का करबा, हाँ? तोसे हम साफ साफ पूछत है, साफ साफ बतावा, ओका इतने दिन से पाले, खियावत पियावत हा, कौनो फायदा भा? तहूँ सारे हम साफ साफ पूछत हई, तोहे पाले ही, हमार कौनो फायदा भा? नहीं। तब वैसे हुक पाले बाटी, जाने नहीं? हाँ, ठीक, जा ओका पाले तो अपन खियावा, हमका ना का करो खियावा पियावा की। ओका जा चराए लेवा, जाने नहीं? तू जा चराओ सार, हमका मारत एक बार मार दे रहा साला। अरे सारे मारे ना, डंडा नहीं रहा। हम ना जा भाई, तू जा। ना चरउबा? नहीं। तो सुन ले, बिना फालतू की केहू के नेवता जिन बाटा। हाँ, ठीक बा। हाँ, ससुर नती कहतन, मांसाहारी, शाकाहारी, चाउमीन में कुल बने। सोवा सारे खटिए तोरा। जा, जा। जा, जा। जा ना, जितन तोर तेरही कह देब हम।